ला ना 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 ना, आ ला ला मेरा बाबू मेरा सोना। अरे बड़कई जिज्जी, का है ललकी? अरे बड़कई जिज्जी, चलिहो ना आज बजारे जारे का? अरे चले गया है रे छोटकी, ई का लेके आए हैं? जिज्जी, हम बनाए रहे ना चिंकी खातिर जौन है पत्ता, तो हम कहेन बड़की जिज्जू का दे दी तंची खाई के पानी वानी पी ले, वैसे देख ले कि बड़की जिज्जी कब चलत हई बजरिया। अरे भले आई रे छोटकी, तोन्ने का हम बहुत मिस करता रहेन। मिस? ई मिस का होत है बड़कई जिज्जी? ते उहे जौन का कहत है? हाँ, अरे उ याद करत रहन, याद करत रहन। काहे का बड़कई जिज्जी? ए, इहे बजरिया चले के रहा ना, आज धनतेरसिया है। तो हम सोचे ना, अब अकेले हम कैसे जाई, ठिकात ना है मोल तोल करत। और दो चार जनी रहब तो ऐसे हंसत बोलत आपन चला चलब बजारे, और बढ़िया दुकानी दुकानी आपन फेरी लगाई लेक होए, और देख लेक होए जे बढ़िया भाव ताव से दे, वही की आपन मोल भाव करके खरीद लेक होए। अरे जिज्जी, तो बहुत नीक काम है। चला फिर अगला हाली हाली खाई ला और फिर तैयार होई जा। मुला जिज्जी, बिटिया का करबू? वो के लेके चलबू? ए, नाही रे ललकी, बिटिया के कहाँ लेके जाबे? सामान ढोई के लेके अउबे कि बिटिया लादे लादे घूमब? अब बहनी चल वही ना पाई, जनबे करत हूँ कि देही से इतना बहनी जबरी है। अपने चली ले, उहे बहुत भारी बात है। दे दे बब्बे बूढ़ा का अपन खेलइहे बैठे बैठे और का करे का है। हाँ, नाही तो अपन हम जाब खरीद बजाए के ले आउब। ला दखिनहियो नहीं देखात है जिज्जी। अरे बड़कई जिज्जी, बजारे जाए नहीं चले के है, आज धनतेरसिया है, कहिया जावा जाए? अरे भले आई गए रे दखिनाही, चलो दोनों मिला अपन तैयार सैयार होई जाए, हमहू जाई हाली सरी तैयार वैयार होई जाए, फिर वही लागे चले के होए। काव काव लेवइया है रे तोहने? बड़की जिज्जी, काव लियबे, हम तो सोचत हई हमरे बहुत पुरान पुरान कुल टूट टाट बर्तन है, तो उहे सोचत हई ओका बदली के और दूसर नवा नवा बर्तन ले आई। हाँ, पुरान होई गई, बनवा चुनवा लायक हइये ना है कुल जिज्जी, जौन कुल मा छेद होई गवा बाटे। का लेवइया है रे ललकी? बड़की जिज्जी, हमार तो दिमाग का ऐसा नाई काम करते। और चलबे दुकानी पे देखबे, जवन सामान हमका बढ़िया लागे, मन पसंद, तब उहे आपन खरीद लेबे। बहनी, हम तो लेवइया है, एक ठी कुरकुरे ले लेबे, एक ठी आपन हंडा वंडा ले लेबे। हाँ? बड़कई जिज्जी, ई कुकुरा का करबू खरीद के? भला धनतेरस में केउ कुकुर उकुर खरीदत है? बताओ हो बड़कई जिज्जी, आ कुकुर बिलार बहिनी भला के खरीदत है? अरे त जौन समझत है उ नाई रे। अरे हम खबवा बनावे वाला कुकुर कहत है, जौने में दलिया उलिया चुराई जात है। अच्छा, हम सोची जिज्जी के से कुकुर उकुर खरीदी है धनतेरस के दिने। चला जिज्जी, तो हमें सभी जाके अपन तैयार हुए और तू रेडी होई जा। अब फटक फट्टे निकले खोए जिज्जी। चला बड़कई जिज्जी, फिर अब पत्तवा खाई ले, फिर वही लागे चला तैयार वैयार होवा जाए। चल खाई, हम एक ठी कुकुरा खरीदी ले आई। मुला का करी, एक जनी बुढ़ंचा हमरे हई। अरे जिज्जी, इतना नरक करत है बुढ़िया, इतना नरक करत है कि कहत है उनका कुकुरे के दाल नीक नाय लागत। उनका या तो भगोना में चुरवा, या तो बटुली में चुरवा। और जिज्जी कहत है चुरवत, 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 जान ला कि दाल चुरवे के जूनी 1 घंटा हमका लागत, तब जाए कहूँ हमार दाल चुरत है। वो बहिनी, नैहरे से एक ठी कुकुर पाए रहेन हम। ला उ धरे धरे जंगाई के बड़की जिज्जी। सोचत हई हम उहे बदली बदली दियई, हम एक ठी कुकुरवा खरीद लेई। हाँ, तब तो ठीक है ये छोटकी, चल दोनों मिला हाली हाली। लाओ, खाई ले पत्तवा वत्तवा। अरे, बड़ा नीक महकत है ई तो। माह, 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 माह। ठीक है बड़का जिज्जी, तू खा पिया तब तक, तब तक हमें सबही जाई, अपन तैयार तैयार होई जाई। हाँ, ठीक है, जाओ सबही। हम बस खाई के निकलती है। चल तंची एक कप मेकअप कई ले, फिर वही लागे चली। चलो बिटिया रानी, तू का दादी के पास पहुँचाई देई, ओकरे बाद तो हमहू चली आपन। और बहिनी बनवारी क माई, तोहरे खरीदारी उदारी होई गे बहिनी धनतेरस के? अब बहिनी कहाँ है बहिनी धनतेरस के खरीदारी भई? मोटकनी आज जवैया रही, मुला बहिनी अबहीं तक देखाबे नहीं कीन, पता नहीं कौने चूल्ही में घुसरी है। ए सासू अम्मा, तंची लेते हुए बिटिया का देखती हो। आई गई मोटकनो, तू कहाँ जाती हो? अरे सासू अम्मा, जवैया रहे न बजारे, आज धनतेरसिया का जाई, हमहू खरीदरिया का आई। अरे तो मोटकनो, सझात हुआ तो चला जाता है। कब जाबू, कौनी जूनी जाबू तू धनतेरस के खरीदारी करे? मनई दिने दिन जाई के खरीद बजाई के आपन लइके चला आवत है। देखत हई चोरे चमारे और केहू के दिन ईमान नहीं ना गुंडा बदमाशे के। आधी रात की जावा जात है खरीदारी करे, मेहरारू जन होई के। अरे सासू अम्मा, हमका बूढ़ ठियार का चोर चमार का करिहैं? और जौन है कौन हम गहना गुरिया लटकाए घूमी थे कि उहे चोरावे डकैती डारे अइहैं हमरे लगे। चल होई तो वो डेराइत। और तीन तीन जनी है, ई चोर चमार के वैसे धइ के वही मसकी देवे, मच्छरे से मर जइहैं। हाँ? कहलावा। का सासू अम्मा? सासू अम्मा, जिज्जी देखे रहू, तब तक हम जाई झट सनी तैयार होइ जाई, फिर वही लागे चली जाई। का रे मोटकानी, अबहीं केतनी तैयारी करबे ते, आय? आ जूरा बनाए है, टुकुली सेनुर लागे है, बुंदी उंदी सब लागे है, लिपस्टिकियो लगाए है, अबहीं केतना तोका मेकअप करे का है? जैसे लागत है नानी है, न्योते में जाती हैं। हाँ, तैयार होइ जाती हैं अबहीं। पता नहीं केतना तैयारी करत है मोटकनी। ई नहीं कि दिने दिन जाए, दिने दिन हाली हाली लइके अपन खरीद बजाए के चली आवे मोटकना। पूजा पाठ करे के है, अब्बे संझा होइ जाए, के दिया बत्ती देखाए भगवान का है। बूढ़ बुढ़ैया मनई हम जब दिया बत्ती करे, ये बुढ़ापा मा हियाँ। अरे सासू अम्मा, उतनी दूर मार्केट के जात हई, और जौन है पता नाहीं के नात हुए, रिश्तेदार हुए, गाँव देश का टोला टाटी का मनई हुए, पता नाहीं के के मिल जात है। तो आखिर जौन है बढ़िया बढ़िया साड़ी वाड़ी पहने रहा तबे तो ठीक रहे, नहीं तो कितनी भारी बेइज्जती होइ जाए। कि कहूँ जाए तो ऐसे जौन है पुरान चिरान पहिर के थोड़ो जावा जात है। अब चाहे गरीब हुए चाहे अमीर हुए सासू अम्मा, सबे बढ़िया बढ़िया पहिरे ओढ़ के आपन मेकअप सेकअप कई के तबई जात है, तैयार वैयार होई के। ऐसे केहू पागल गेगल बना नहीं चला जात है। सुबह हुए क्रीम पाउडर तंची भर लगाए रहने लाली वाली, और खान पियन तो अपना छूट नहीं गवा सासू अम्मा, तो तंची अपन क्रीम पाउडर बढ़िया लगाई लेई गहाबर के, और तंची लाली वाली लगाई लेई, और तंची कुछ पहिर ओढ़ लेई काने वाने मा, देखत है काने वाने सब खुला है, जूरा उरा बढ़िया बनाई लेई। मोटकाना गदहियो नहीं के, जैसे जाती हैं बीरा मारे मोटकाना, ये सब सजाई तुलाई करे वाला पियानी है। ज्यादा छम्मक छल्लो बन के जाए के जरूरत नहीं ना मोटकाना। हाँ, नहीं तो वही दुकानी के मनई देख लेइहैं तो कहिहैं कि केहू बड़न घरे के मेहरारू हुए, लावा ठग लेई, सब ठग के वही धर देइहैं तुमका। बड़े घरे के पतोह बिटिया देख के सब लूटे पे लपटियाई जात हैं दुकानदार है। अच्छा कि इनके घरे पैसा का कमी नहीं है, चलो लूटो बढ़िया। 90 के 96 बतइहैं सब ही। मनई गरीब वरीब बन के जात है, अपन मैली कुचैली धोती वोती पहिर के, तो तंची कम रेट बतावत हने। बनवारी के माई, तुहूँ गजब बात कहीं करथु बहिनी। सब मेहरारू आजकल देखत हऊ, बढ़िया पहिर ओढ़ के लाली लिपस्टिक लगाई के जात ही मार्केट मार्केट। मैल कुचैल पहिरे के जमाना वमाना चला गए, अब केउ नहीं जात गन्हौरी बन के। तुम्हार पतोहिया सही कहत है। जा बच्चा, जा तू तंची सजी बजी ला, तब वही लागे जाओ तो अपने बूढ़ा कनी। तो काकी, अब जात है ये है। का हो पंडोही के माई, देखत हियो आजकल के पतोहन के गुण। एक हमरे सबहिन के जमाना रहा, अगर बुढ़िया कह दिए कि यहीं ठाड़ रहा, तो यहीं ठाड़ होई जात रहन, चाहे भिनौखा से रात ही होई जाए, मुला हिम्मत नाहीं रही कि हिली जाई। ए जाए द बनवारी के माई, काहे तू परेशान भयू? आजकल के जुग जमाना देखती नहीं है उ सब, इतना पतोहे वतोहे के हड़कावे के नहीं चाही। तो जान ला, तुम्हार पतोह बहिनी सीधी सादी बहुरहिया है और तुम्हार सब बात मानत है, और एक आध पतोह है बहिनी नोटा चढ़ी लिया थी नोटा। सही कहत हो बहिनी। अब देखत हो न तनिक बैठाई दी बहिनी, न नेपुल दी, न बहिनी दूध उध दी, न पानी बिस्कुट दी, कुछ देबे नाहीं कीस मोटकनी। अब बताओ, अबे लड़िका हो, अबे पिया पिया रोवे लागे मम्मी मम्मी कह के, तो हम कहाँ लइके अपन हेरब का? और मोटकनी बहिनी कहाँ का धरे उठाए रहत है, हम कुछ पउबे नहीं करित। नहीं मोटकना, पता नहीं कितना बेर लगइहैं। अब कब तक हम लड़िका के लइके अपना बैठी रहब? अरे चटकीला के बूढ़ा, काहे तनी बहिनी इरिसी परी है? का बताई बहिनी, जौन चटकिलिया बा हमरे भतार काटी, जतना बहिनी हमरे आजा बाबा के जमाने का बहिनी, अजिया सासु हमार कुल फूल के थरिया, पितरी के थरिया, और ताम के थरिया, और बहिनी हंडा चार चार पाँच पाँच ठू, और बहिनी पितरी का कराही, फूल का कराही, और बहिनी भगवाना रहा बहिनी जौन बड़क का बड़क का, और बहिनी लोटा रहा बहिनी कम से कम पचासन ठू तो पितरी का फूल का बहिनी लोटा रहा, गिलास रहा, कलछुल रहा। और बहिनी जान ला कि तीन चार बोरा ले बहिनी बर्तन हमरे घर मा रहा पितरी के फूले के। मुला बहिनी ना यक्को आखर हमसे पूछिस और ना पछोरिस बहिनी। सारा बर्तनवा बहिनी बोरा मा भर के और लई जाए के बहिनी बेची आए। काव लइके आ है? चार ठी बहिनी है जौन काव कहत है आजकल के जमाना में जौन बहिनी चलत बाटे है चमके वाला, उहे कुल बर्तन वर्तन लइके आए बहिनी। और जान ला देख के हमार यस पित्त कोप चढ़ा, यस पित्त कोप चढ़ा कि इसके मारे जान ला कि हम भुआ होई गए, बर्दाश्त नहीं भवा तो हम कहें अब चली यहाँ से डोलिन जाई, नाहीं तो बहुत जुल्म होई जाए आज। आजकल के जुग के पतोहन के बहिनी ना कुछ पूछे के परत है और ना कुछ पछोरे का। अपने बहिनी घर का मालकिन बनी बैठी हैं, अपने केस सासु केस नंद। तने जमाना से बहिनी हम सिरजे बटोरे धरे रहने सारा बर्तन, सारा बर्तन फूंक के धई दी, सत्यानाश कइ दी आज धन ते धनतेरस के दिने। अरे जीजी, तू तो बड़ा बर्तन बहिनी लइके चलती हऊ। अई का करे साइकिलिया ले लादे हऊ मुड़वा पे? अरे का बताई रे दखिनाही, ई कहिया से केतना पुरान साइकिल हुए, एकदम कबाड़ होइ गा है, कबाड़। आ जान ला कि या पर हम बैठ के कहूँ आए जाए ना सकित बहिनी, तो एका बेचत रहबे नाई के। हम कहे लावा फिर आज हम यहू के निमकाई देई, यही के मारा यहू के लई चलत हई बेच लेबे। हाँ, बेच के जौन पैसा मिले ओका धई लेबे, और जौन है मिठाई उठाई खाए के होए अपने सबही, और फुलकी खाई लिए के होए, चाट खाई लिए के होए, और जलेबी खाई लिए के होए। हाँ, पुरनकी रहबे न करे, त झख मार के नई खरीदी है। हम कहिया से कहत हई बहिनी, एक ठी गाड़ी निकरवाई ला, एक ठी गाड़ी निकरवाई ला। मुला कहिया हमार साइकिलिया तो ऐसे बा, कौन जरूरत बा गाड़ी के? जहाँ कहूँ जाए के होए, यही साइकिल के हमका बैठाए लेइहैं बहिनी। अब बहिनी का बताई, एकदम लई जाए के बहिनी, जौन वह मंदिरिया बा, मंदिरिया के पिछवा बहिनी, वही खेतवा में बहिनी पटक दिए रहे भड्डे से। तो हम कहे, अब इनका हम बेचिन देबे, अब ना रहे साइकिल और ना हम बैठब। जा हमार बड़की जिज्जी, अब बड़की जिज्जी, ऊपरा तो बड़ा सामान कुल गाजे हऊ, लागत है बहुत पुराने जमाना के बर्तन हुए। तऊ रे, अरे जनतिउ नाय, हमरे बूढ़ा बहुत दिन से एका कुल का सिरजे हैं बहिनी, कोठवा पर चढ़ी के कुल उतारे रहे। का है ना कि धनतेरस के दिने पुरान सामान बहिनी जौन है बेच के और नवा सामान लावा जात है। तब आज सोचत है एका कुल का बहिनी पुरान होई गवा, नया मा खाब बनवे का, नया मा पियब बनवे का। अब बहिनी एका जो एक दिन बहिनी चढ़ाए द चूल्हा उल्हा पे, अब बहिनी करिखा कोयला होई जात है कि अब देश के जगह छिछवा के लेदर बहिनी, यहर पराबा, वहर पराबा, हंडा परात, देश के अगवाना के भगवाना। हम कहे ना, जिनका कुल का बेच के हम निमकाइन देबे, और बेच के बढ़िया बढ़िया चमचमौआ बर्तन लेबे आज। हाँ, नाही तो बूढ़ा हमरे बहिनी पता नाय कौने कौने जुगाड़न के फूल का थरिया, पितरी का थरिया, और जौन है तामे का लोटा, पितरी का लोटा, फूल का लोटा, हंडा, परात, अरे बहिनी काव काव बताई, देश का कटोरा, कटोरी, चम्मच और लोटरी, भगवाना, भगवानी, कुल आज हम यही के मारा बटोर के उठाए लाइन बहिनी। आ जान ला कि 3-4 घंटा लाग गए बहिनी हमका कुल बर्तन बीने मा। जई कोठा रहा बहिनी, कुल पे छानी डरायन। हाँ, कुल बर्तन आज हम बेच देबे। ना बहिनी माजत ठिकाए और ना धोत, रगड़त रगड़त बहिनी जीव चला जात है हमार। आ जब कौनो त्योहार होए, बूढ़ा हमार सारा बर्तन बहिनी निकाल के धई देंगे, "ले मोटकी इहो माज डार, ले मोटकी उहो माज डार।" हमरे जीव का खइहैं से दे सके, यही के मारा आज हम कुल बेची देत हई। नहीं, नहीं, ठीक करत हो जिज्जी। देखा ललका जिज्जी कुल जौन है टूटा फूटा कुल बर्तन वर्तन देखा गाजे हैं, इन्हों बेचन खातिर ले चलत हैं। कहत रही बेच के जौन है कुल नया नया बर्तन ले लेबे। देखा हमहू अपन करहिया ले चलत हई बेच देबे, लोहे का कराही हो जिज्जी, ई जंगाई जात है। और कौनो सब्जी उब्जी बनवा तो एकदम करिया कोइला हो जात है। यही के मारे हमहू बेच के अब की जौन है जस्ता का कराही लेबे और जौन चम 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 चमकत रहे। चल कुल हाली हाली चल, आज बड़ी भीड़ होए दुकानिन पे है। तब जीजी धनतेरस ही जौन है नचकाई गए, आज हुए तो भीड़ न हुए। और जान ला कि सरसों फेंकक जगह ना रहा आज के दिन बाजारी में है दुकानिन पे। उहो बर्तन के, सोना के, चानी के, कपड़ा के, लत्ता के, चाहे जाहु चीज के दुकान हो जीजी, आज कौनो दुकान पर सांस नाहीं रहते। चला बहिनी बेची बरतनवा, लक्ष्मी अइहैं अंगनवा। हो चला जीजी बेची बरतनवा, लक्ष्मी अइहैं अंगनवा। अरे चला हाली हाली जीजी। बहिनी चलत तो है, लागत है तोरे सन के गोड़ में ठेकुर बान्हा है, घुस के ना आवत हो। हम तो जल्दी आनी नहीं है, यह दिन बैठक पहले से पहुँच जावा जाए घरे। हाँ, हाँ, चल थई जीजी, चला। पता नहीं हमरे मोटकी बजरवा गई कि ना, पैसा वैसा मांगे उबे नहीं की सेवा की। का रे माई, हमार साइकिलिया देखे है? अरे नहीं भैया, साइकिलिया तो हम नाई देखे। आ देखा वही छनिया अनिया के नीचे धरे होबा, वही तो ठड़ियावत है। हाँ माई, ठड़ियाई थे तो वही सुबरवा हम खड़ियाई के गए रहे न, खेतवा में है, धनवा कटत रहा है, तो जौन है हम कहें लावा पैदरे चला जाई। अब वहीं के आवत है, देखत है साइकिलिये गायब होइ गया है। अब मोटकी कहाँ गमाई? मोटकी? अब भैया मोटकी तहर बजारे के जान गए हुए। ही बजरिया जाए के है। का बताई, अब जाए के रहा, जौन है बजारी मा है, दू ठू मनई अवैया रहे आज खेत काटे खातिर, उनसे बातचीत करे के रहा, तो साइकिलिया लापता होइ गए, मोटकियो नाहीं देखाती बा। अरे भैया, मोटकी तो हो सकत बजरिया पहुँच गए हुए, आवती हुए, लौटान किहे हुए। अगोरी ला, 2 मिनट बैठ जा। अरे बनवारी के माई, तहार पतोहिया तो आई गई बहिनी, अब बड़ा सामान अन्य खरीदे हैं। का रे मोटकनी, ई बताओ कि हमार साइकिलिया का होई गए? कब बने से हेरत हई? साइकिलिया? आई देखत है, हम इतना कुल सामान खरीद के लाए है, तुमका साइकिलिया के पड़ी है। देखत है सासू अम्मा, और जौन है कड़ाही खरीदे है, बढ़िया चमचमौआ चमकत है, और बढ़िया मिक्सी मशीन खरीदे है। उ का है ना, सिलियट मसाला पीसत पीसत हमार हथवे खियाई जात रहा। तो हम कहे ना बा, हमहू खरीदब मिक्सी मशीन। हाँ, नाही तो सबके घरे आए, केवल हमरे घरे ना है ना मिक्सी मशीन। ए नाते हमहू खरीद लाए ना बकी। देखा, इतना बढ़िया बढ़िया भगोना खरीदे है ई तीन ठौरी। और देखा, तुमका ड्यूटी जाए खातिर और टिफिन खरीदे है एक ठी। देखा, ललकी खरीदे है, एक ठी मूस बनावे वाली, का कहते, कुकर खरीदे है, और एक ठी वाला कुकर खरीदे है, दाल चुरवे वाली, और एक ठी कड़ाही खरीदे है। और देखा, दखिनाही खरीदे है, हमहू खरीदे है ई कुल। एका कुल का सामान ना देखिए, और तो एमा साइकिलिया पूछे लागत है। हम का जाई तहार साइकिलिया फाइकिलिया। हाँ, नाही तो। का रे मोटकी, तोहने इतना कुल्ले सामान खरीद के लेके आया, और हम अगोरत हई मोटकी, अब का आवे पैसा आने, अब का आवे पैसा आने, पैसा आने अउबे नाहीं किए तोहने। कैसे लाई है मोटकी बिना पैसा के? अरे का कैसे लाई है सासू अम्मा? जौन कुल पुराना बर्तन रहा उहे हमरे सब बेच डालन है। बेच के तब इतना कुल्ले सामान लेके आए हैं, देखा एकदम नवा नवा चमचमौआ चमकत है। हाँ? अरे मोटकनी, हमहू से एक आखर पूछे है ते, आय? कि कुल बर्तनवा उठाए के बेच देहे। अरे मोरे रमवा रे, लोप कई डारिस मोटकी लोप। बतावा, हमरे अजिया सास के जमाने के कुल पुराना बर्तन रहे बहिनी, कुल फूले के पितरी के रहे हैं, कुल लई जाए के मोटकनो भैंसियो बेच डारी गदहिया। देखा, ये लोहा और लक्कड़ खरीद के लेके आया है सब जनी मंगई लोग। रुकी जा मोटकनवा, आज तहार हम हुरमत निकाली थे, रुका। रुका तू भैंसिया गदहिया। अरे बूढ़ा, ना जानू, बड़की जिज्जी बड़े जने साइकिलियो बेच डारी। अरे मोटकनी गदहिया, हमार साइकिलिया काहे बेच डारे रे हथिया? हम केथुआ से चलबे रे मोटकी, आय? अब इतनी हाली हम नई साइकिल कैसे खरीद पउबे? अरे तो कौन जरूरत है नई साइकिल के? पैदल चल लिया कुछ दिना। हाँ, नाही तो जब पैसा कौड़ी होए तो अपन खरीदे नई साइकिल। कबाड़ साइकिल लेके चलत रही, खुच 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 जौनी रही गई, चला बाजत चलत रही है। तो बेच दे, कौन बुरा किहन? रुक जा मोटका हथियो, आज तहार हम धनतेरस जगाइन देइत है। जौन तू बिना पूछे आछे हमार नइये साइकिल ले जाए के बेच लिहू, रुक जा तू। अरे मोरी बहिनी रे, आज तो लागत है सही हम पिटाई जाबे बहिनी, भागी यहाँ से हाली सनी।